एका रजाई लइ जा भौजी, एक रात ओढ़ा, अगर ठंडी लाग जाए ना भियान हम आउ, हमका बताऊ। का करे उबे बता, हैं? अरे यार भैया, भियान फिर आओ, दूसर रजाई लेनी एकरे बदले। ये ऐंठी गैंठी सोआई में, ये महंगाई में, अब रजाई ले ले, बहुत सस्ती है, 5 किलो रुई में। ये जे कबो नहात न होए, जे ठंडी डेरात होए, कठरी में गोड़ बटोर सोवत होए, आई जाए आपके गाँव में एक से बढ़ के एक रजाई आई है, लइके देखा ठंडी कबो न लागे। ए रजाई वाले भैया, हियाँ आवा। भैया जिन बोलो ना, सारी ठंडी अइसन बिता ले जाबू, बताउ देत ही हम। भैया मतलब कुछ समझबो करत है, बोलिन देत है तू। का भा? भाई मतलब भा, B मतलब बेस्ट। हाँ। H मतलब हस्बैंड। हाँ। A मतलब आप हो। हाँ। अब I मतलब समझते होबे। हाँ, तो का हो जाई माने? I love you। सही में? और का? चल, आ, चल, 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 चल। चला। आइए। का भैया, रजइया कैसे देहा? भौजी, जैसन ले वैसन देत ही हम। चला ठीक है, देखावा, पसंद आई ले। आवा और रखा। आवा देखा, हम तो प्यार से देत रजाई। एक से बढ़कर एक ब्रांडेड रजाई, रात में ओढ़ा, दिन में ओढ़ा, जान ले एक पैसा का ठंडी, एक पैसा का न लागे तोहका सबका। रजइया ठीक जनाती है त है। अभी जान ले, रजाई तोहका केउ बहरवासो होइहैं, चाहे आदमी होइहैं, चाहे यार दोस्त होइहैं, जान ले एक पैसा की याद न आई। का बोलत है ई सब? यार दोस्त? अरे मतलब ठंडी न लागे। हाँ, तो ये से बोला ना, यार दोस्त का बटे। तो एके दाम बताओ, ई ललकनी हमें पसंद या, ये ले ली। भाई, दाम तुहिन बतावा यार। एकर 2500 है। 2500 यही के? और का? अरे भाई, कितना लूटत आ, बतावा, 1000 के रजाई तू 2500 बतावत आ। अरे, हमार सुई तागा भाई है, ऐसे राय रजाई रखा है, ओढ़ के रात में सोइ जाबू गोल बटोर के। मालूम है, मालूम है हमें। ये तो ऐसे 1000 कहा दिए, जाना कंपनी में काम करत ही हैं। हाँ, ठीक है, लेकिन ये 1000 के रजाई है, हमें दे द्या, हम 1000 तुरंत देत ही, रजाई हमका दिया। 1000 ना, 2500 लागे, अब हम थोड़ बहुत कम कर दे, 10-20 तो होइए। अरे देवर राजा, काहे ऐसे कहत हा? हम तो कहते यार, देवर कहत के दे दीन जाए ना। हाँ साले, मैं तो हमारा फाड़ गया बे। ये चार जे मिल जाए, देवर कह दे, तू बताओ तो लुटाई दे इसे कंपनी ने। भौजी बड़ी नसीब मिलत ही, तो जान ले, दे दीन जा, का मतलब है? बताओ, ये कहत है, दे दे, तू मनते नहीं ना। हुआँ तू देबे हिसाब? ले, वो नहीं झेला, हमसे जिन झेला। चला बतावा, हम 1000 रुपया देबे के। 1000 रुपये ना पड़े और कुछ बढ़ावा। चला, 1500 ले ला फिर। 1500 तुहूँ ऐसे बतावत यह, मोल भाव करती है भौजी। एक दाँव ओढ़ लेबू ना, तुहूँ का सोचबू का हम कहाँ बाटे। मालूम है, देखाती नहीं है। स्वर्ग लागे, स्वर्ग ओढ़े के बाद। चला ठीक है, 1500 में दे दिया, ढेर अब करा ना। और बढ़ाई दे भौजाई, तुहूँ 2000 ले बका दे, ओढ़ के सोवत तान के का। इतना ठंडी पड़ती है, हम कहीं एक रजाई ले ली, तू सबने इतना महंगा बताओ तो का बताई अब। ना पटे त भाई जा लइके, का बताई। अच्छा, मतलब पटबू, उ दमवा पटे ना? हाँ, दमवा पटे 1500 में। 2000 कह दे, का मतलब है? 1500 ना लेबे? तू लेबे हो? हाँ? तू लेबे? का हम लेबे? हम तो बेचत ही ना। तब का हम हाँ, नहीं, हाँ, हाँ करे है, बोलत है ना ढंग के ना कुछ है। 1500 में दे दे। 2000 दे दे, तबो दे दिया, 1500 का दिए हैं। अच्छा, चला ठीक है, 2000 में दिया, लेकिन दिया रजइया, तू सब बहुत झिकझिक बाजी ले, खोला हो, दे दे। कौन वाली करे है? या, ये ललकनी। लावा का खोला हो, कुछ है खोले के? या बा खोला। निकाला। अरे डबल बेड के रजाई है, जान ला, चाहे क्रिकेट खेला, चाहे लूडो। ई क्रिकेट खेले वाली रजाई अटै डबल बेड के आई, सिंगल बेड के रजाई बताओ तो डबल बेड के आई। अरे तो हम मचिए बेड होए तब थोड़ी हम देखत है घर में तो है कैसे ना है। हमार बेड मचिया ना, ना डबल बेड है हमार। चला ला पैसे दे, ज्यादा हमरे पास समय ना, ना बात हाँ, करे के। ठीक है, देते ही पैसा। हाँ, रुका दे। हाँ। का हो, मुझे ट्रैक्टर का आवाज आवत रहा। ला, पूरा है 2000। ला। 1000 तो है, 1000 हमारे। लाइए। चला बटोरा जल्दी, बटोरा, बटोरा, चला यार। समय से बेच ले यार। बन है। कौन गट्ठी दे के हमें हो? सरकवासी दे, उसका खूंटा गांठ देबे का? चला, उठाओ, ले चला। चला, चला, ले चला, चला। अरे, इहो बांध ले। चला। के वह रजाई उजाई चाही? क्यों देखा? रजाइया देखावा भाई। ए, देख ले का देखात नाहीं न तोका। ए, देखात तो वह बांधे हाथ का देखी। देखा। इनके जाड़ा घेरत हो। ए, जड़ाएब ना। छोहारा ये ठिठुर तो गए बाटू। अब जैसे नहीं है, ऐसे ही नहीं है, ऐसे ही रहब। कितना में देता है? एक ही 2500 के है। बहुत महंग बतावत है। महंग का बतावत गया तोका, वहीं फ्री के वह देगा। तो इतना महंग थोड़ी। तब कितना देबू? नहीं, हम 1000 देब। 1000 देंगे यार। मुँह देखे या कहो शीशा में अपन 1000? और का देखे था ये? 400 मुँह ले चली, 1000 रजाई ले। 1000 देब, बतावा। 1000 नाही बतावत है, वह ठंडी लाग जे 2500-3000 की दवाई करा ली है, लेकिन एक न दे पाई है 2500। हाँ, तो ठंडी हमरे लगबो ना बटोर के सोइहैं। शाम की मैं फोन बतला लेइहैं, मंजूर है, लेकिन रजाई एक ही लेइहैं ना सब जनी। 1000 देब, देखो बतावा, नहीं तो कोनो बात है ना बा। ना है, रह दे, ले चली हो। ले चला, इनका लेक मना ही नहीं ने। हाँ, रहा द्या। जा। जा। ठंडी लागत निकुल जावे कहर की तू। हाँ, रहा द्या, हमरे ठंडी लागे, ठंडी लागे। जा बुझा। हाँ, जाए द्या, हमका बिलाए जाए द्या। अरे दादा रे दादा, कितना खजुआए, पता नहीं कैसे सब ठंडी महीना भी नाय नहातेन, हमरे 29 दिन खजुली होएला। ये का करत बाटे आ? का करत ही का? खजुआत ही, खजुआवत ही। और का करबे? इहे करबे करबे, नहा धोए कहबे न करा। अरे नहा ले, पता है तोका नहाए से आयु घट जात है। और घट जात है कि सब बात छोड़ा, हमका रजाई खरीदा। का होए रजाई? रात भर जड़ाई थे हम। अरे तो रात भर जड़ा तू धाम का करी? देहे तो वहाँ तोहरे पापा रजाई, ओमा गोड़ डाला सार इतना बहरे निकल जात है। अब ज्यादा बोली बोले जिन, बता देत ही, खरीद ले। काहे हम खरीद ली? अपने पापा कह दो नहीं दे। आईफोन का दे देंगे, फिर ले ले हा करे रे। हाँ तो लाई लिहू ना, तुहिन हमका नहीं जरूरत ये है। आज के बाद हम अपन वाली देबो न करब, इहो जान ले हा। हाँ, तो हमका जरूरती ना है ना। 29वाँ दिन आज नहाए होइ गया है और एक परत मैल चढ़ गया है। एक रजाई काम खुद ही करत। अबे गंधाते अब हम जनती ना रहे। फालतू ना बोलू, बताए देत ही। नहीं तो का करबे आए? अब आए बताओ। कहो है भाई ये? का वा? का बेचत है यार तू से? सौरिया एक मसाला। तोका हम मजाक करे बिना बैठा ही? तोका देखा देना का ले भैया, रजाई बेचत ही। कैसे देहा रखा तो? ले। एकदम ब्रांडेड माल आ, चाहे गोल बटोर के सोवा, चाहे फैलाए के सोवा, चाहे जे सोवा। ई बतावा, एके फुल साइज ही है ना? फुल साइज का है पर तोका कबड्डी खेले के है का? अरे कबड्डी ना यार, बियाहे में मिली रही जो रजाई यार, हमारा रजाई में गोड़ डाला साला बहरे निकल गया, मूड़ो बहरे रहत। अरे ले ले, बहुत बढ़िया झकास रजाई है एकदम। कबे जब झकात याद के लेके हटाओ। ए, झकात ना है ना, झकास है, मतलब मस्त है। मस्त है, एका लई चला आया पता नहीं कहाँ से। रजइया इहे बा? हाँ, रहा है और बेच लीन। नीक नीक बेच ले आई है, लइके आए बाटे। अच्छा, पहले बताओ, ई के हटे? ए हमार पति हैं। कौन से नीके है हमार रजइया? कबे हम इतना खराब ही, तेरा जाई हमार तुलना करे हा? धुआं ना एकदम। ले ले रजइया भैया, ले जा, ओढ़ा भाई साहब, एक दिन ओढ़त पता चले। अच्छा तो तुम जड़ाए ना एक ओढ़े। एका रजाई ले जा भौजी, एक रात ओढ़ा, अगर ठंडी लाग जाए ना भियान हम हमका बताऊ। का करे हुए बताए, हैं? अरे यार भैया, भियान फिर ना दूसर रजाई लेनी एकरे बदले। ये मतलब 5 किलो का कि 10 किलो का दिए? कितने के देहा फिर? बतावा। 2500। अरे हम कहत हई तोहका ऐसे देख के दुइनो लूट लेइहैं। तू बोला ना करा, बता दे दे, रात में हम जड़ाइत कि नहीं? ले फिर खरीद ही ले, धरे होबू ना अठन्नी चवन्नी लाई दे दिहू। देखे ना, नहुक चोराए ना लइ, ऐसन कहत हा तू। तोहका यार हम कहत हई ठीक से बोल्या बस। ए मोच्छर, तई लेखो बतावा ना जिन ले। नहीं लेबे हम। ले ले भौजी। एका टोवा पहले, रुई बहुत बढ़िया भरी है, हमें जान ले, हमें पूरा 5 किलो रुई है एकदम। अरे अब रुई न भरे है कि हमा जौन आटे बार सार बीन के भर के लइके आया है। मुलायम बा। अरे हमें फुल गारंटी है भाई, ठंडी में गर्मी तनको न लागे और गर्मी में ऐसी जानता ठंडी न लागे। तो कबे हमका रजाई कौन जरूरती नहीं है? का? अरे यार, तू कहा था ठंडी में कबो गर्मी न लागे। हाँ, और का, लाई लेके देखा। का भौजी, का करती है तू? लेबू के बतावा, हमका किचकिच वाला दाम ना, उ करे ना, ना। ले को बताओ नहीं, आगे हम चली के देखी। हाँ, लेबे। तो ले फिर। खरीद द्या। पैसा नहीं ना हमरे पास। कहा तो सुन ले, खरीद दे, हम रात भर जड़ाइत है। भौजी, वो तिजोरी में रखे हुई है पैसा सब। कौने तिजोरी में यार? यही जेबिये में होए। जेब तो छू जिन, बताई देत ही। नहीं, करंट लागत है का? अरे करंट ना यार, तू समझते नहीं बात का। भौजी लेत हो ले, नहीं तो हमरे पास टाइम ना है इतना। जा सारी बात छोड़ा, कै कै पैसा कहाँ है? कह दे बताए ससुर के नाती 2500 का है। कब ई बताए रहन पैसवा? बिचुआ में बताए रहन, सुने हइये नहीं, ताले एक मनई ना बा। ओढ़ के रजइया भौजी लूडो खेला हूँ रात। अरे तो रजाई सजाई अब भाई एका फेंक देब लइया गड़ही में, भाई गाना गउबिया फिर। तार बेडो फेंक देब गड़ही में हम उठाई के। तो आज से हमका लागत है लेवइया खाए भरे का। काहे गरमात हा फालतू यार ये? पता ना यार, गाना गावत हा तो हमार गरमावे वाली कौन बात ये है? हाँ तो काहे गाना गावत हा तू? देख देख गाना गउबिया। हम तो कहते दोनों लइ ले। दुइनो लइ लेब, लेकिन दुइनो अगर ये मान के चला 1500 में दुइनो देत लइ लेब। सही रहे 1500? एक काम करे, 1500 में तो कंपनियों लिख दे रजइया वाली। अरे यार, कंपनिया का करब यार? लेके यार रजाई धरे खूब। कैसन बात करत हैं? गलत रेट ना बताए यार भैया। एक काम करे, ले ले, तू ही बेच ले, हम सब चला जाई घरे। हाँ तो दई दे ना, दई दे। दई दे, बता, बता, 2500 रजाई इतना सस्ता लेत है। भौजी का बतावत ये लेत होला नहीं, हम चले दूसर दुआरी देखी। भाई हमरे पैसा ना ऐसी ज्यादा। अच्छा सुना, 2000 का दे देना इनके ना आपके। चला ना तोहार दाम ना हमार दाम का होती, 2400 रुपया, ठीक है? ई का बा यार, किच किच करे यहाँ? ए ले, इहे ना यार। अरे रुक बे यार। हाँ, लइ लिया। जा पैसो लावा फिर। पैसो ले होबे, देखा। पैसा यहाँ हम गठियाए टहरत ही ना। जा लइके आवा, जा, जा लावा भौजी, चली हम दूसर जा लइके आवा। का हो यार, ई रजइया में तो बिल है यार। बिल तो तोरे निकुरवो में है। अरे तो निकुरा सांस ले बिना बना है। तो का हियाँ रजइया जब मुँह न ढाके रहबे तो हमें सांस न लेबे, दम तोड़ देबे। हाँ, इहो सही कहता, लेकिन ई नया ब्रांड चला का यार? अरे ससुर के नाती, नेटवर्कवा कहाँ पकड़े 4G, जौन देखबे वीडियो ना, आलिया भट्ट के फिल्म। सही कहत हा यार, रजाई तो बड़ा काबिल दे है यार। और का? लेकिन यार, हमरे तो काम का है ना, ले तो मेहररुए यार। काहे, तू न ओढ़बे का? हना ले पैसवा। ले गिन ले भाई, तू ही नहीं ज्यादा दे देत होई हमका नीक समझ के, हैंडसम देख के। हैंडसम ना, इनका का पता, पढ़ी लिखी यहाँ ना, दे दे 5000 तो लइके चले जा। अनपढ़ तू लागत आ चेहरा देख के। फालतू बकवास ना करा, पहले पैसा गिना। राम, दुई, तीन, चार, पाँच। 2500 है। 2500 है। हाँ, तो एका लगभग 2300 लगावा, उ जौन दागी आ, ओका काटा 100 रुपया और। दागी तुहू बाटे एकदम भाई। अरे यार, तू पागल है एकदम, हमका लागत है। ले भौजाई, तै रख ले अपन। तू काहे लेता है? अरे पैसा हम दिन त का भौजाई के हाथ में देता है? ले लो, जूड़े बक्कल ओक्कल, ऊ मूड़े बक्कल ओक्कल। इतना तोहका अगर इनका फिकर होए ना, तो पैसवा वापस कइ दे, लावा, और रजइयो दइ दे। नंबर दे दे, ये जितना कहीं उतना डाल दे, गूगल पे, पेटीएम, समझा, ज्यादा कचकचा जी ना। चला जाना है भाई, जौन मराई मारब ना भाई, नंबर लेबे। एक के हाथ मारो, देवाली में चुन उठबे वहीं ही। चल बे, अब चली। चला। पता नहीं कहाँ के करे झंझट में, का पता नहीं, खोल के देखो ना आएगा, नाश न होई पूरा। चला, कम से कम लाइल तो ले, हाँ। हाँ, मुलायम है, लाई चला। उठावा।